राम हो, माँ चिरई छोड़ के चली गई, अब का करब ठंडी में अकेले। ए माँ, काका, काकी जिन बताया नाहीं, बहुत मार मारी है। अरे अरे मोरे राम हो। का भा? का बताई काका, माँ चिरैया चली गई, अब का करब? ए, चिरैया चली गई, हम चापा शुरू कर देबे। बताओ, ओकर का दिक्कत बा? का चिरई उड़ गया, अब का बताई? अरे नाहीं काका, अब का करब, ठंडी में छोड़ चली गई। अरे, सुन पहले। हाँ, बतावा। ज्यादा दिक्कत होए ना, ई सही बात है, ठंडी में छोड़ के ना जाए चाहत रहा। हाँ। बहुत मेन समझ छोड़ के चली गई है। हाँ। चला जाए, जो का कैसे भुलवावा, लेकिन एक से एक कम्बल अब ठंडी वाला आई है ना, हाँ। वह चला तुम्हें दिवा देब। हाँ। ओकर रात में ओढ़ के सो जाबा ना, हाँ। जान ले जितना ठंडी रहे कुल गाड़ी से फेंक दे। ए काका, ए। हाँ, हाँ। कम्बलवा जवन देबा, हमें मानो हमार नाई लागत, काम करे उ। हाँ, कुल में काम करे। तब चला, उहे देवा हमें, चल। चला, चला, चला। चला, चला, देवा। चला। चला, हमें देबा कम्बलवा। कम्बलवा? हाँ। हाँ, कम्बलवा तो है देवा। ए काका, कुछ सुना? नहीं यार। अरे यार, काकी भाग गए दूसरे लाए। सही में? और का? हटा यार, अभी कतई अरे। अरे काकी, का पर? ए, नहीं, एक रहे चाँद के पाल लाई चला, बिचवा में साथ छोड़ के चली गई अभी। काका, का होई हो? ले, काका गएन। हमें यार कम्बल देवइया हैं काका। अरे यार, मारेन मुड़वा में गोली, ये लागत गणिये जी के रखा। ई कौन मौत है यार, हम तो बहुत अजीब घटना देखत है। काका ने आहरा के भर नवाहरा के यार। बीच में टुक मर गयन।